चलत ही रे कौनो मेर के। अरे का बताई? ये तो चैनवा उतरा तो से जाम होइ गए रहा, अब कहाँ कुछ चले लागी यार। बहुत गर्मी आए गए, चलो वहाँ पेड़ के नीचे रुको, वहाँ रहे। हाँ। तनी सौताए ले तब देखा जाए। बहुत गर्मी लाग गा भैया। आने जाए के तू बताए दियो कि लगाओ सबे अंगूठा, अब सबे कही कि कतना झूठा है कोटेदार, वो गल्ला नाय दीन है। अब हुआँ गल्ला आने कत्ती गाड़ी हुआँ ठाड़े, तौलावे कत्ती कहाँ टपइहाँ, और यहाँ तार गाड़ी कहन खराब कर दियो, कहन कि बुलेट ले चलो, लेकिन तू नाई माने हो। अब कहन कि कुलकुल कहाँ ना बुलेटवा ले तो अपाची ले ले, लेकिन तू का ये है चार। तू अतरा हो, यक्का गाड़ी पेट्रोलवा रहा तो लेके चल दी, यहीं कौनो मेरे मुँह पे घरे पेट्रोल रहा तो यहाँ लेके आयन और तो मार तुम्हें बतावे के चाही तो चौराहा पे दबाए न लीन जात। हैं? डंडा से का चलो, वहाँ आम के नीचे बैठ के चैन चढ़ाओ, तभी का चला। चलो, आज तू का एका खिंचाए खिंचाए पलिहरे के बांदर ना कई डारी, तो तुहू हमहू के जान लियो कि हमार नाव बेकारू सिंह नाई है, जाने हो? अरे चलो यार, कहूँ छाहे में रुको, चश्मा तो अम्बवा के नीचे रुको, अम्बवा के नीचे देखो कितनी बर्बाद अम्बिया लगी, नीचे डंडा लाई भर खावा जाए। ये अम्बिया होए रे, लागे कि आम होए कि पकड़िया होए रे, हैं? अंधरिया ना, तू कैसे चश्मा लगा के गड्ढा अड्ढा कुदा दे, गाड़ी ऐसा चैन टूटा, वहाँ पंचरो कर दो, कहूँ काटम कुदा तू। तो ये हमरा एकदम कौन चीज देखो अम्बिया लाई? चूतिया कहूँ के, सुबेरे सुबेरे आओ, एक लढ़िया खाई ले, तो कहे 2 किलो चीनी उठाई ले, चले जाओ घरे, तो कह दो चाय बनी, 15 दिन के राशन और एक इकट्ठा पहले कर लियो। डंडा से चैन चढ़ाओ यार, चैन। इका चैनवा चढ़ाओ नीक नी, तेका चलो हुआँ, अभी हुआँ गल्ला लावे के जानत हो, बैठो के चढ़ाओ चैनवा। हमरे ऊपर आर्डर ना जमाओ, जाने हो? हम कुल हमरे घर के राशन हलाल करके खाओ, तो कहे ऊपर से नहीं, हमरे ऊपर तू आर्डर जमाओ, तो चैन चढ़ा। चूतिया कहीं का, बेवकूफ कहीं का। बाहर से चढ़ाओ तू, यहाँ से हम उंगरियाई थे। उंगरिया धके लो। वहाँ से चढ़ाओ, उंगरिया दब गए रे। दब गए? उंगरिया दब गए। अरे, अतना कुल हमरे घर के अरहर की दाल, मटर दाल, चनक दाल, तुहिन खाए हो, अतना जोर ना है, उंगरी दबाई लियो, ना खींच पावत हो। वही तो यहाँ के मुँह नोच ले। उसने बाहर से उंगरिया दब गए रे, ना खोदा, उंगरिया निकालो, टाइट होगा, चढ़ाए दिन, टाइट कर दिन। चलो, उठो। ये का? क्या है हो? ये मोटरसाइकिल का स्टार्ट करे हो? हम नहीं कीन। हम हियाँ बैठल, तू, हम हियाँ बैठल, हम मोटरसाइकिल स्टार्ट करी थे। हैं? हमार वही मुंगरिया दबा, मुंगरिया हमार दब गए। और हाँ? गुजरात तू कोटा, कोटा में रह गया, मुंगरिया। निकाल, निकाल ले। बाप रे बाप। कुल कोटा के दाल। अरे। ये का होइगा रे? अपने बुतवा स्टार्ट होला का भुतात तो नाई है रे। कि कोई लागत है। तुहिन मार दिए हो, कि कुक दबा दिए हो, चूतिया बनावत हो खाली। तो का चैनवा से स्टार्ट होता है? लो जल्दी से करो मेरे, चलो हमरे भूख बहुत जोर लाग। हमरे हिसाब से भैया चढ़ गवा है, और तुम्हें अगर ना वो हुए तो तुम ये बैठो, हम चले जाई, कहूँ सवारी साटा देख ले, कोई साथे नहीं, कोई पैदल निकल जाई, जाने कुल रुपया साटा हमार का हुए? हैं? तोहरे मुँह से आज साटा सुना है, सवारी साटा। अरे सवारी साटा मतलब कि जैसे बयाना बंधावत है, मनई सट्टा दिया था, वैसे केरावा जानो दे के, सट्टा दे के चले जाओ, वहाँ जान लो सवारी साटा। अब दुनिया सट्टा बताओ सा। ज्यादा फालतू ना हमसे बोलो ना, पर जवन झापट तोरे, तोरे नौकरी छोड़ देवे, नहीं तो मारे वारे ना। मारे ना। तोरे कुल राज बताए देबे, इतना जा। पूरा तू चैनवा गवा बाहर में, पहले ही बताओ, तू हमार कौन राज जानत हो, जौन बताए दे हो? जौन चौरवा सबका जो गौवा कुल भुसम लुकवाया अंदरवा, वो वाला बतेबे तो चोरवा देबे। गौवा लुकवाया है, हमरे बाप के खेती का है। जाने हो? अब उमन कोई के हिस्सेदारी ना है, ज्यादा तीन पाँच करियो भाई, एक दिन 10 रुपया ना दिए, बस अनाज कच्ची तरह दियो, टमाटर प्याज कच्ची तरह दियो, जाने हो? प्याज बहुत चूतिया कहूँ के रोजे 2 किलो, 3 किलो चीनी ले जात हो, दाल ले जात हो, ऊपर से नहीं हमरे ऊपर तू धौंस दिखावत हो कि तुम्हें बताए दे, बस सबसे कहाँ बताए दे हम? क्या कहे हम हिस्सा खाए लीने हो? तू बहुत बड़े बेईमान हैं? खिलाड़ी हो। हमार 4000 6 किलो में 2 किलो गहूँ काटे हो, हम 1.75 किलो ले जात है प्रधान, हम पाए थे उमन का ठुल्लू पाए थे पौआ बा। ठुल्लू का हुआ? वही मैं बताए देबे, कमान राज हमार तो बहुत। तू चौरवे से रहा है, हमरे यहाँ नहीं रहा है। हम ना रहबे। ना रहियो? हाँ। चलो भागो। भागो, भागो, भागो यहाँ से। और ज्यादा हमें तीन पाँच ना बतायो, जाने? हमें गल्ला लावे थे, हम चले जाबे, गल्ला ले आइबे। जे तोरे कमवे न करबे। तू जाओ, तू जाओ यहाँ से जाओ। जाए के अब तू ही लूट जी, आज पक्का बताए। तू काम ना करियो तो हमार काम रुक जाई रे, चूतिया कहूँ का, हैं? अब जाए थे, जाओ। तोरे आस काम करे वाले 70 जने आए, 72 जने तेल लगावत हैं रोजे की गल्ला तौले हमें दे दियो, जाने हो? बहुत जने डांडी मारे के जानत है, तू ही नहीं जानत है, जब चूतिया कहूँ का। मसल्ले जाबे कहा तो चला जाई, कहा ना मानी। ए, सुन रे, सुन, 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 सुन। यहाँ। अरे, बहिर हंस रे, यहाँ। हम ना इधर आ। तोरे, हम काम ना करबे, आज तू लूट जियो, पक्का बताई थे। अरे, चले आओ, यहाँ चले आओ, ज्यादा नखराबाजी ना बताओ, यहाँ चले आओ, चले आओ, चले आओ ना, बजे वहाँ खा के तरस जाइयो, जाने वहाँ एक तो सीधा का ठिकाना नहीं है और नखरा 36 ठो मारत है, हैं? मार दीन एक थपरा तो का होइगा, हैं? का होइगा तू वहाँ? तोरे बाप तुम्हें खरीद लिए होगा। तोरे बाप तने हम, तोरे बाप के उमर के हन, मार दीन एक थपरा तो का होइगा, जान लो तोहार बप्पा मारिन। बप्पा, बप्पा, अब तोहार करेजी को वाला खाए लेबे यही ठिना कुल, तू बप्पा। तू जा। अरे चलो हुआँ चैनवा चढ़वाए ले तो कहे चले चलो, नखरा ना मारो, हाँ, नहीं तो गल्ला ना पइहें अब जनता लोग तो अब पूरा मौजा इकट्ठा होइ जइहें कि यहू कोटेदार बेईमान नहीं होइ गे, पहिले वाले बेईमान नहीं रहे, इनहू बेईमानी ही करता है। बेईमान नहीं, तू छिनरा हो, छिनरा। 3 दिन पहिले से तू अंगूठा लगवाए घूमा तो हमसे एक्कौ दाईं पूछेउ, हैं? हमार मन हुआ तब बाँटित। वही तो कही थे कि तू बहुत बड़े बेईमान हो, वही कही। बेईमान हम नहीं हन। हाँ। बेईमान तोहार खानदान है। ले जाओ खाली हमरे यहाँ से खाओ और हमार बुराई बतवाओ। हमरे निया तो कोटेदरवा है, कोटवा हमरे निया, तब भाई तो तू बेईमानो 1.5 साल से नहीं बाँटत हो। तो कोटवा तोहरे हियाँ है, जाओ तू और तोहार अम्मा चले जाओ, गल्ला उठाए लाओ, बँटवाए लियो। हम ना तोरे हाथ हाथ लगइबे। तो तू चले जाओ, अपने मौसी के बनाए लो, मोटरसाइकिल बनवाए लो, हम जाए थे अपने घरे। तब जाओ, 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 तू जा सकत हो, जाओ। हाँ, जाओ। जाओ, तोहार हम नखरा ना देखबे, जाओ। भाग जाओ, नहीं तो अब की आ जाओ, तुका कुकरे के मांस खवइबे। तो फिर चला जा। ए, रुक रे, रुक, ए, अरे, रुक। तोहर बात ना सुन भाई, हम नहीं बे, जाओ। अरे, हियाँ आई है पहिले बहुत अपने आप। हम नहीं बे, तू। चला। अरे, चला हमार लल्लू, अरे, चला हमार बाबू, चल। अरे, कब से मुँह लागे हम? अरे यार, अब यही सब तोहार हरकत आए, तब तुम्हें मारे के पड़ जाते, जानियो। चलो। हम मारा जानो तोहार बाप मार। तो चढ़ता गवा है, वही में बाजे रही हो। ई का सुसुआत है, यह देखो। सुसुआत है, ओका टाइट कर दो, तनी का सुच्ची हुए, चलो। चलो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो, जल्दी खड़े हो। ये का होत है रे? तू स्टार्ट करे भाई? हैं? हम कहाँ का स्टार्ट करा है? तब तोरे बैठन बैठे कौन भूत प्रेत आएगा बाहर स्टार्ट करके चला गा? हैं? तू हम हिन का सकत हो? यार का सकित ना है, 100% तू हुओ, तू हिन हुओ, मुराही ना हमसे करो, नहीं तो बहुत हमसे भर पई हो, एका जान लियो। एक दिन घरे मना कर दिया ना, चाय ना बनी, बस चीनी लेके जाइयो, जौन रोजे 2 किलो हलुआ का ले जात हो। जाने? अरे पिला दे रे, पिला दे, पी लो, पी लो। लगा, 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 लगा। हथवा काट दे रही हो, हैं? हथवा काट दे रही हो एकदम से। तू हथवा यही नहीं के हुए की? हैं? नहीं, तनी के एक झापड़ जो मार दी, तो हमार तू हथवा काटे दुश्मनी अदा करत हो भैया, तू हमसे दुश्मनी अदा करे में बाज गयो। अरे, हम नाय जानते हैं, ना तू का अपने साथे हम ना राखित, चाहे हमार हाथ बाज जाई। हाँ, हाँ, ठीक है, हैं? खोसो, हाथ हम नीचे खोसित है। हाँ। निकाल, निकाल, निकाल। अरे। कहाँ होत है होई? कहाँ होइगा? फिर कोई दिखाता हूँ नहीं। हैं? हाँ, बताइए। जे कोई हुओ भाई, ते तंग ना करो, हम सबे रस्ता जाइत है, राही होई जानेउ। हम अंग्रेज के जमाना के सिपाही जाने रहा हमका। का? यानी धमकाई थे कि कोई परेशान करत होई तो भूत प्रेत होई तो भाग जाए, धमकाए से भाग। उसे जाए तो स्टाक ना की हो। खोद दो छेद में हाथ, हम मुँह खोसवाए दे। रुको, मत पकड़े दो चैनमा। अरे बाप रे बाप। या, खींच, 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 खींच। पकड़, पकड़। अरे। क्यों रे? उठो, उठो, उठो। अरे, फाड़ आ रहो हाथ वाथ, तो हम का बताई तुम्हें अब? अरे दादा रे, चोटाई गए हम। तू कौन में चोटाई गए? तो मुरहवा तू ही न करत हो। कौन मुरहवा करी था? ई के करत है? ई बेर बेर ई चक्कवा घूम जात है। वो स्टाक होते अपने मन से तू यहाँ। तुहरे कौनो शैतानी है, तका कहा तो शैतान और पैतान और भूत और परियत हियाँ पहनावत है, हैं? हमार कौन शैतानी है, बाप रे बाप। अब्बे यहाँ जुल्फिया तहार पकड़ लिया बे, और जवन झापड़ मारब कि तू अब्बे पीछे घूम जाइए, का जान लिहो। तू का चल तू यहाँ करे, स्टाक कर गाड़ी देके चल। तो पहले चैनवा चढ़ाओ, पहले चलो, ये पहले स्टाक के दिवा का? चैनवा चढ़ता हो गवा है, देखो पहले चलाए थे। लियो, स्टाक कर ली। चलो, गियर लगाओ, गियर लगाओ। कहाँ गियर लगाई थी? कहाँ गियर लगाई? बढ़िया। ऐसे चलियो। का चढ़ाओ यार, कि नरवा उतरा है यार। का बताई तुम्हें, हम कोटेदार हो कि कोटे भैया, वो लाड़ हमार हो, कोटेदार हो। अरे, गिरीश बहुत। वाह रे, रुक, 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 ये यहाँ से जा, यहाँ से जा, चुप्पे, चुप्पे देख तो क्या है, देख, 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 यहाँ से जा, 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 चुप्पे, चुप्पे जा। गोड़ पकड़ ले, चुप्पे जा, तू जा। वीडियो बना। बाहर से घूम ले, घूम ले बाहर से, और तू घूम ले, घूम ले बाहर से। पकड़ ले ना। हाँ, पकड़ के ला इधर। हाँ। इधर आओ बच्चा, इधर आओ। हम ना हुए भैया, हम ना हुए। हैं? यही कारण हमें तुम मारते हो, भगाई दियो, आप भाग गए ना। हाँ भैया, अब्बे हमरे तोरे बीच में विवाद पैदा की नहीं है। यह देखो, हाँ? टांगे में हाथ खोस पकड़ा है। टांगे में हाथ खोस? हाँ। मार इनका। हम पकड़े, हम मार। काहे के गाड़ी चलाता? काहे? रुको, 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 खराब होइगा हमार। तो उन्हें खत्ती कोई नहीं दिखान को दे गाँव जवार में यहाँ। रुको, ये मार काहे खराब? ई लागत है चोर हो, रुपया तोहार चोरइबे रहा। हाँ। हाँ। इनका मारो, मारो। मारो यार। मारो साहब। ये भैया छोड़ दो यार। छोड़ो ना। अरे। वो देखो, कोटेदार। ये दादा रे, हाथ टूट गया रे दादा। भाग गवा। ये आदमी रहा कि शैतान पूरा ढकेल भाग गया रे। अरे बाप रे बाप, हमहू पटक दी था तोहरे ऊपर, देखो। अरे बाप। ई का होइगा? टूट गा कमर लागत है। अच्छा। ये पकड़ लियो। हाँ, हाँ, पकड़े हम, का पकड़े हम। कह दियो तो बंद हो जात। हम कुछ ना करी थे यार। अरे। अबे यार, तू कमर टूट अलगन से नहीं है, ऊपर से हमें तू मार डरबे हो का? हैं? मार का डरबे? ना, जो ना चाहत हो जिंदा जुमान तो मारा रो, ले चलो कहूँ नहर वहर में बहाई दो भैया। कैसे हैं आप लोग? आशा है आप लोग सभी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने जिंदगी में खुशी होंगे दोस्तों। और आप लोग ने अभी जो वीडियो देखा दोस्तों, मजा आया कि नहीं आया, सबसे पहले कमेंट में इसको लिख देना है। और आपको जो वीडियो में फेवरेट पार्ट लगता है उसको वीडियो में कमेंट जरूर कीजिएगा दोस्तों। और लाइक, शेयर, कमेंट ये चीज़ आप लोग कर देते हैं। और चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, नए हैं तो बेल आइकन प्रेस कर लीजिए, जिससे कि हमारी वीडियो सबसे पहले आप तक पहुंचती रहे। और दोस्तों, वीडियो में सपोर्ट देने के लिए धन्यवाद। नमस्कार, मिलते हैं अगले वीडियो में बहुत जल्द। आगे।